हो सूते, हाँ? तू आइ गई फिर यहूँ कचाहिन हमार जीव करे, चली जाओ यहाँ से, बताइ दी थन। अरे मने ई कहत रहन कि घर ही में सोइ गए होते, कौनो जरूरी रहा या घमवा में सूते के? मने तू सोवे देबू? सारा दिन पक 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 लगाए रहा थियो, और उहे मोबाइल, उहे मोबाइल, एक दिन उहे मोबाइल कूच देता है, बताइ दी थन। अच्छा चलो, चलो, उठो, उठो तो, उठो, उठ के बैठो तो बताई, उठ के बैठो। मटकन्नो नहीं ते तू आए खड़ी होई के कपारे पे हमार जीव कचवाए हियो। अब रुक जाओ, तुहाँ उठे गएन तो ऊ लपड़ी आए, ऊ लपड़ी आए कि दिमाग तोहार सही होई जाई। अरे बनवारी जी, आज जाबू नहीं का सोनरा किहाँ? हमें कह रहे हो सामानवा लई देवे खातिर गहनवा। कैसन गहना रिया, कैसन है? कौने सोनरा किहाँ? अरे कहा नहीं रहे हो कि अंगूठी, पाउजी, अब हार वार लई देबा, तो चलो लई दियो ना। अभई हम परेसाल तुहाँ तीन तल्लक झुमकी बनवाए दिए। अभी मटकन्ना तोहार पेट नाई भरा है ना, हम सोनरा ओनरा के नाई जा पाइब, हमरे पास पैसा नाई है, बताई थन। अरे दादा रे दादा, ई म्यारे बोला थो, वही झुमकिया खंती केतना काल होई गवा रहा घर में, हाँ? वही झुमकी पे अभी केतना जनी के दांत गड़ा बा, तो झुमकी के बात, मने खाली झुमकी वाला लटकाई जाई का, हाँ? कटई ओटई में नाई पहिनी, हाँ? एक ठू कह रहे हीरा का अंगूठी ले दियो। अरे बनवारी, उ झुमकी जानत हो, एकदम जीव के जंजाल होई गा, जंजाल, जाने हो। हमें रहे दो, झुमकी उमकी ले चलो बेच के, हमारे चलो झाला वाला कर, लेकिन झुमकी हम नहीं पहन सकी था ना बम। ई का है? अभी नावे तुड़वाई दी, बताओ, नावे तुड़वाइबो तो घाटे नहीं लागी। तो हमहू जानी थन, लेकिन जानत ना, हम बताई थन, रुको सुनो। ई झुमका जीव के जंजाल हो, झुमका टूटयो ना जाता। ई झुमका जीव के जंजाल हो, झुमका टूटयो ना जाता। यही रे झुमका पे तीन जने राजी, यही रे झुमका पे तीन जने राजी। बूढ़ा ननदिया जेठानी हो, झुमका टूटियो ना जाता। बूढ़ा ननद जेठानी हो, झुमका टूटियो ना जाता। ई झुमका जीव के जंजाल हो, झुमका टूटियो ना जाता। ई झुमका जीव के जंजाल हो, झुमका टूटियो ना जाता। अरे भैंसियो, नहीं ते तू हमरे माई, का रे भौजैया, हमरे बहिनिया के नाते तू मनावत कि झुमका टूट जाए। तू हम्मे कहे रहो सोनरा के सामान देवा, चलो देवा। तो हमरे पास पैसा ना है तो का आपन किडनिया बेच दी? हाँ, तो का बा, बेच दियो। ठीक है, तब चलो किडनिया ना हो बेच दी एक ठू, आ तहार चलो गहना गुरिया कई दी थन। अरे बनवारी जी, एक ठू नाई, डेढ़ ठू बेच दे किडनिया, आधो जी लेबा। चलो भैंसिया, तुहाँ हम मर्दे के मुँह है, तू किडनी बेचवाए के मने गहना गुरिया लेबू। चलो तब चलो। हाँ, तब चलो, जन कहे रहे हो कि हमार कैसे चलबो? ई कावरिया मटकी बक्सवा का करके लइके जात है? अरे बनवारी, नहीं जाना था, गौवा वाले ना देख लिए, यही बक्सवा में गहना गुरिया हीरा उरा खरीदे खाए, तो यही धई के लाइब। जा भैंसियो, नहीं ते ये का पैसा के अकिल नहीं है। अरे ई बक्सवा टुटहवा का करके लइके आए रे अपने नैहरवा वाला? ई हमरे नैहरवा ना हो, ज्यादा बोले भर ना, बताई दी थन। ई तहार माई दिए रही, ता दादा इन गहना गुरिया कइके लइके गए रहे। यतना कुल हमार दादा माई गहना गुरिया दिन तब तू कहत नाई है, बताओ। हाँ चलो, बतुआओ ना, चलो सोनरा किहाँ जल्दी से। चल, चल, जल्दी चलो, बैठाए के। ए बनवारी जी, एक ठो बात बताई, साइकिलिया बटाए बैठइबो तो कहूँ पटक ना दियत, एकदम जैसे लइके जात रहो दर्शनवा करावे, एक्सीडेंटवा कई दियो, गोड़वा हथवा तोड़ के बैठाई दियो, वैसे फिर ना कई दियो। नाही रे मटकन्नी, नाही गिराइब। अरे एक दाई गिराइब ही तो का बार बार तोका गिराइब? ना हुए ना बनवारी जी, ई बक्सवा धइलो अपने मुड़िया पे, आ ला साइकिलिया हम चलाई। ऐसा कि सड़िया के नीचे हमहू पैंट पहिनन, पैंट, तो चलाए ले जाब। कहिया से पैंट पैंट पहिने लागे रे? जब से तू दुई ठो मॉडल पतोह लायो, तब से। अरे माई रे दादा, उतार दे बक्सवा, उतार जल्दी। ई का रे? हमरे मुड़ी पर रखे रे। उतार दे, उतार, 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 उतार। अपने ना हीरा बक्सा अपने मुड़ी धर। अरे दादा, अब जाए का जीव में जीव भई रे दादा, ई रे दादा। अरे दादा, ई काव लादे है रे इतना कुल बक्सावा में, हाँ? या तारे दादा, या दादा। अरे मोरे मैया रे, हमार कपार तो जैसा लागे अब्बा फाटी जाई रे दादा। ये मोटकी का जाने काव का हिम हरी लिया थी। सोनारा के जाती, चार मनई से बेइज्जती हमार करवाए कि बक्सा लइके आई गहना खरीदे। अरे अब्बा तू अइबे करबा कि चलबा करबा? या मटकी, अठू बात कही। हाँ, कहा, कहा, आज तक कुल बात कही सकत हो, आज बेझिझक कहा हमसे कुल बात। हमरे जानत है, ऑपरेशनवा कराए के किडनिया बेचत बहुत डर लागत है जाए कि कैसे हम किडनिया बेच के तोका गहनवा लई देई। हे बनवारी जी, एक ठो बात कही, तोहरे इतना डर लागत है ना, त ना हुआ अपने बहिनिया का किडनिया बेच डारो। चलो, चलो, पहले बतुआओ ना ज्यादा, बहिनिया किडनिया बेच। तुहाँ गहना के संती, अपने मर्दे नाई मोह कहा तू एक ठो बदला डेढ़ किडनी बेच दियो और आधा किडनी तू जी लेबो, तुहाँ तोहार यही देख लिए ना औकात तू कितना में हो। चलो, बढ़बू अगवा। अब बैठाई लेव ना साइकिलिया पे, हमार जनते हो, शरीर इतना भारी है, गोड़वा हथवा पिराए लागी। या तो बक्सवा पहले धई लो, और वही बक्सवा के ऊपर हम बैठे साइकिलिया पे, तो ठीक नहीं रही? तो बक्सवा के ऊपर तू बैठबू, तो सड़क के गिरबू, तो हमार गारंटी नहीं बा। इहो बात सही है। आ ना हुए, ना बनवारी जी, बक्सा पीछे बांध लियो और हमें अपने आगे बांध लियो रस्सी से, तब तू बीच में बैठ के चलाओ। अरे, ई साइकिल हुआ, साइकिल नाई हुआ, इतना मोट मनई और बक्सा लेके नाई चल मिली। चलो बैठो वही पीछवा। अरे दादा, हे बनवारी जी, हमें पटके ना, ना तब की घट, ना पटके ना तो हमार उम्मीद उम्मीदे रह जाई। कैसन रे, कैसन उम्मीद? अरे वो है, वो हीरा वाला अंगूठिया नहीं देवइबो? अच्छा ठीक बा, चलो। आराम आराम से चले हो, ठीक बा? पटके ना तब की घात। अरे, अरे बनवारी जी, पटके ना, पटके ना दादा, पटके ना। अरे हमारी मैया रे दादा, रे दादा, पटक दीस रे बपई। तूर दीस हड्डिया गड्डिया रे दादा। अरे हमारी माई रे। जाने कहीं रही जला का पुटावा पटकिस रे दादा हमें। अरे दादा रे, गोड़वा टूटी गई रे दादा। ई मटकनी के चक्कर में हमार जब जब जात ही, तब तब गोड़ हाथ तुड़वावत ही। अरे दहिजरा पुतवा, तो का नहीं ले जाके रहा, तो का करे लेके आ रे दहिजरा पुतवा? अरे दहिजरू पूत नहीं था, तुहे का करी हम? अब्बा, अब्बा, आई के ना जिन दहिजरू पूत, दहिजरू पूत लगाए तो पे ऊपर से तुहे कूटी दे, बताए थे। दहिजरू पूत गरियाए तो तोहार दिया के लियो। अब्बा तोहार मटकना मामा मुड़िया उड़िया फोड़ फाड़ दे आज। दहिजरू के पूत नहीं ते उठा के पटक दिया और बातें आवत है, दहिजरू के पूत नहीं ते, दहिजरा के पुतवा हमें गिराए दीस रे दादा। अरे हमारी मैया रे, रे दादा, ई रे दादा। खाली गहनवा खरीदे के नाते हमें पटक दीस रे हमारी मैया रे दादा। ले, ले मटकी नहीं ते ले, ले, ले दहिजरा के पूत के दीबे, ले, ले और ले, और ले, और गिर गया। अरे दहिजरा पुतवा रे, मारा खरे दादा, एक तो तोरा चुटियो लाग, अरे मारे मैया रे, मारा तारे, मारे माई रे, बचाई लियो कहूँ। अरे दादा, अरे मारे मैया। दहिजरा पुतवा, दहिजरा पुतवा करे है, ले, और ले, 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 एक लात, दुई लात, चार लात, ले, ले, और ले, और ले। अरे हमारी मैया, अब नाई गरियाई रे दादा, छोड़ दे, छोड़ दे हमार दादा, अब नाई गरियाई रे दादा। आई गई लाइन पे, अब आयु, अब यह लाइन पे आयु। आज के बाद से गरियाई दी तो उन लतवन मुखवन कचरब की वही लगे तो सुधरी जाबू। दोस्तों, वीडियो हमारा यहीं तक। वीडियो पसंद कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।